जिज्जी, या तुम आज कहाँ के छनना घोटना कर रही हो? कब से पूछ रही हैं, कहि रही जिज्जी लावा हम दाल चाउर रोटी बनाई, जल्दी दाल चाउर रोटी बनाई जल्दी। मुला तुम न जानी कहाँ के छनना घोटना लगाए हो। अरे बहिनी, या जाना या तुमका दू मिला का हम छुट्टी देहे अही, बैठा दू मिला और हमका बनवाई दिया। मुला जिज्जी, आज तक तो तुम बहरे बहरे के टहली का निकचात रही हो, या घरे के टहली का काबो नहीं निकचानू। आज कवन बात यह जवन तुम या टहली करत यह, हम सबई पूछित है, बतावत नहीं यह, कौनो बात जरूर कई के यह। हमें लागत है जिज्जी आज प्लान बनाए हैं अपने मायके जाए के, वहीं के ताई यह सब बनावे में जुटी हैं। मीठी सोहारी बन गया है, और जौन है कि तिलवा बनाई लीना, और गोझिया बनाई लीना, लाओ तनी के लड्डू बनाई ली। अपन लड्डू थोड़ा खराब हुआ थे, अपन जय रोज मन कहे तय रोज सबके हो खाई हैं। यही तीना के चीज बनाई लेता है जौन चीज खराब ना हुए, नहीं मारे गर्मी के परत यह है, एक रोज में सब कुछ खराब हो जाई। अब यह सब चीज अपन तीन रोज चार रोज धरे रही है, तब वो खराब ना हुई। हे जिज्जी, कहाँ के ताई या तुम व्यवस्था करत यहा के धरे रहे खराब ना होए, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। कब से पूछ रही हैं जिज्जी, कहाँ के ताई बनवत यहा, कहाँ के ताई बनवत यहा, मुला यह सब तुम बताए नहीं रही हो। अच्छा लावा पहले लड्डू बनाई तो फिर बताई तुमका, गम करा थोड़ बियर। अबहीं बतलाए लागब तो फिर कौनो चीज खराब होई जाई तो फिर तिनकऊ भाई। लड्डुओ बन गवा, अब सोची थे और कुछ बनाई ली कि बस करी इतने चीज लइके जाई। जिज्जी, अब हमसे तुम बताइन दियो कि यह सब व्यवस्था कहाँ के ताई करत यहा। हाँ, नहीं अबहिन हम जाइत है चूल्हा लगे से बाहर बैठे, कब से आई थी बैठी यही पूछ रही ने जिज्जी कहाँ के ताई, कहाँ के ताई यह सब बनवत यहा, मुला तुम बतावत नहीं यहा। अरे बहिनी, अबे जौन हो देखियो नहीं, अपने भारत का जीत मिली है सिंदूर ऑपरेशन में, अपने भारत का जीत मिली है कि नहीं मिली है? तो वही के ताई हम बहुत प्रसन्न यही और सोचित है कि हमारे देश के जवन सेना है, वीर सिपाही हैं, हमरे सबके ताई कितना लड़ाई करत ही और जौन है कि उन्हीं की वजह से देश की पूरी जनता आराम से रहत है, उन्हीं सबके हम सोचित है चला जाए बधाई दिए। अरे जिज्जी, या तो तुम बड़ी बढ़िया बात कही। हमहू सोचत रहिने कि हमहू कौनो जरिए अपन मिल जाते बधाई दिए के, तो देत जरूर कह के। हमारे देश के जवन वीर जवान हैं, सिपाही हैं, हमरे सबके ताई फौरन बॉर्डर पे खड़ा रहा थी, हमरे सबके ताई तिनको भय आँच नहीं आवे पर मिलते। और जौन है कि हम सब सुरक्षित रही थे, सब देश के जनता सुरक्षित रहा थे, और वही सब लड़ा थी बेचारिन। और जौन है हमका सबका बधाई तो देइन का चाहिए। हमरे जौन है भारत का जीत मिली है, सिंदूर ऑपरेशन में हमरे भारत का जीत मिली है, जाए का तो जिज्जी चाहबे करी। हे जिज्जी, तुम या तो बड़ा बढ़िया प्लान बनायो, हमें सबका बतायो ना मुला कि या प्लान बने यहाँ, नहीं तो हम सब ना सब कहो के तैयारी कैले हुई के। अरे तो हमा का तैयारी करे का है बहिनी हरियो, एक ठैया धोती ले लिया और का हुआ, हुआ चार दिन रुके का है का? अपन सबसे मिल के सबका बधाई दई के लौट आवे का है। मुला कि हे जिज्जी, अम्मा जनिहे तो हमें सबका जाए दीहे भला? अरे काहे ना जाए दीहे, काहे ना जाए दीहे अम्मा? आज अम्मा रुकबो करिहे ना, तबो हम मानब ना। इतने दिन से मैं जमन कहा थी हम तमन करी थे, जहाँ का रुक दिया थी हुआँ कबो हम जाइत नहीं, हियाँ तक कि हमरे मइके तक का रुक दिया थी, तबो हम जाइत नहीं। मुला आज अम्मा हमें रुकबो करिहे ना, तबो हम मानब ना, हम जाब जरूर कह के। जौन है कि जो हमरे देश के जौन सिपाही हैं, वीर जवान हैं, हमरे सबके ताई तत्पर रहत ही लड़े का, तो हम सब इतना नहीं कह सकी, जाए के बधाई नहीं दे सकी। हमका इतनी खुशी है, हम जाब जरूर कह के। हाँ जिज्जी, बड़े दुख के बात है, पहलगाम में हमला कर दे रहे पाकिस्तान वाले, हमरे देश के कितना मनई मारा गए हैं, हमरे देश के कितनी नारी विधवा हो गई हैं। बेचारिन हमार जौन है सरकार, हमरे देश के जवान और बहुत जल्दी बदला लिहे कि हमका बहुत खुशी है कि हमरे देश के सरकार और इतनी अच्छी है, हमरे देश के वीर जवान सेना सब इतना अच्छा है कि इतनी जल्दी बदला लिहे, न्याय दिवाए सबका। है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाती हूँ। भारत की रहने वाली हूँ, भारत की बात सुनाती हूँ। है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाती हूँ। भारत की रहने वाली हूँ, भारत की बात सुनाती हूँ। धरती पे मैंने जन्म लिया हो, इस धरती पे मैंने जन्म लिया, ये सोच, ये सोच के मैं इतराती हूँ, भारत की रहने वाली हूँ, भारत की बात सुनाती हूँ। हो इस धरती पे मैंने जन्म लिया, हो इस धरती पे मैंने जन्म लिया, ये सोच, ये सोच के मैं इतराती हूँ, भारत की रहने वाली हूँ, भारत की बात सुनाती हूँ। का रे नानी हरिउ हमरे, या सब छनना घोटना कहाँ के ताई आए हुअत है, हैं? कहाँ के ताई आए छनना घोटना हुअत है, हमसे न पूछू न जाचू, कब से बइबे बैठी निहारित है, अबे के खाए का लइके आवत ही, अबे के खाए के लइके आवत ही, फिर हमसे रहेस नहीं भय तो हम कहिन लागा चक्कर काटे का परी, और जब आए के देखिन तो या छनना घोटना होए रहा है, तब फिर का तुम सबके बाहर चक्कर मारा, हैं? कहाँ के आई जाए के व्यवस्था बनी है, हमसे पूछू जाचू ने, करे बड़की पतोहिया, तो जौन है कि अपने मन के हुअन चली जात ही इनके दुनों के तीना। अबे तक तो हमरे कहे बिना एक ठैया खर नहीं उठावत रहे है, अब अपने मन के हुअन चली जात ही। अरे अम्मा, कहाँ अपने मन के होइ जाए के, का वाय करे ही, खाली या सब बनाइन तो वही। और जौन है कि तुमका पंचे खाना चाहिए तो खाना बना धरा है, और अबहिन देखा इनसे कहि दी तो छोटका से खाना तुमका दे दिया थी। एक बात करे के रही अम्मा, वा बात सुन ले तू, तो फिर अपन खाए वाए का खा तू। हमें पता रहा है, हमें पता रहा, कौनो दाल में काला जरूर है, तब यह सब बन चुन रहा है। कहाँ जाए का है, कहाँ जाए के व्यवस्था बनी है? अरे सासू अम्मा, पहले सुन तो लिया, जिज्जी जौन है कि याद है पहलगाम में हमला भा रहा है, अटैक जब भा रहा है तो हमरे देश के कितना जने मारा गा रहे हैं, और जौन की कतनी मिला देखा अम्मा विधवा हो गई बेचारिन, और जौन है कि वही अम्मा अबे हमारे देश का, हमारे देश के जौन जनता रही ही, उनका न्याय दिवावे के ताई, और जौन है कि हमारे देश के सब सिपाही वीर जवान सब युद्ध करे, ऑपरेशन सिंदूर में जीत मिली है अम्मा हमरे देश का। हमें तो ज्यादा जानकारी है नहीं अम्मा एके सबके बारे में, मुला कि अब जवन जानी तवन तुमसे बताए रही तो वही जिज्जी कही कि केहू भाई वीर जवान का केहू मोबाइले के जरिए, केहू काहे के जरिए, केहू जौन है कि एक से एक मीडिया के जरिए सब जौन है कि बधाई दे रहे हैं, तो हम सब चली मिलिन के ना हुए दयाई, तो वही के ताई कही कि अपन जब जावे तो कुछ चीज बने ली, लेहे चला जाए। तो वही के ताई अपन गोझा वोझा बनाए रही है, गोझा बनाई, सोहारी बनाई, लड्डू बनाई, यह सब चीज अपन चाहे दो चार रोज, तीन पाँच छह रोज धरा रहे, खराब थोड़ो हुए का है। यही के ताई अम्मा सब कुछ बंद है। अब तुम्हार का विचार है, तुम बतावा। अरे पतोहिया, या तो तुम तीनों बड़ा बढ़िया प्लान बनाए, यहाँ जाए का तो चाहबे करी, जाए का तो चाहबे करी, गाँव भरन का जाए का चाहिए अपने, हम तो कही थे कि सबे का जाए का चाहिए, पूरी जनता जितनी है सबका मिल के बधाई दिए के चाहिए, आशीर्वाद दिए के चाहिए। और जौन है कि हमरे देश के जौन रक्षा का है उनका तो भाई आशीर्वाद देन के चाहिए, बधाई तो देन के चाहिए। देखा बदरी पे ठाढ़ रहा थी, हमरे सबकी ताई आँच नहीं आवे का पड़ते, हम सब आराम से सोई जागी थे, टहल करी थे, कौनो चिंता फिकिर नहीं रहते बेचारे में, सब हमरे सबके ताई लड़त झगड़त रहा थी। और जौन है कि सिंदूर ऑपरेशन में जीत मिली है तो खुशी तो हवा है, बहुत खुशी है पतोहियो। अच्छा काव काव आए फिर बनाए है, अपन मट्ठी वट्ठी बनाई लिए तो जा तू, नमक पारा थोर बनाई लिए तू, मट्ठी बनाई लिए तू, और यहू सब न खराब होई। अम्मा यही लड्डू बनाए यही, और गोझिया बनाए यही, तिलवा बनाए यही, सोहारी छाने यही। अब जब तुम कहत या कि मट्ठियो बनाई ली, नमक पारो बनाई ली, तो तनी चली जा तू दुकानी कैती और अपन 4-5 किलो मैदा लाए दे तू, तो अपन तीनों मिला जल्दी जल्दी बनाई ली और जाई में नहीं वही पियर हुए। ठीक है, ठीक है पतोहिया, जात ही, जात ही, लाए तो देबे करबे भाई। जब हमार पतोहिया जाए के प्लान बनाए हैं तो फिर हमका तो बड़ी खुशी है, हमका गर्व है, हमका गर्व है हमरे देश की सेना पे, जौन है कि वीर जवानन पे हमें बहुत गर्व है। आज हमरे पतोहियन पे बहुत गर्व होई गवा, जौन है सब यह तरह के प्लान बनाई। ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। पर मत भूलो समय हबै है, हमार वीर जवान कतना जौन है कि अपन जान पे खेल के हमार सबके रक्षा करत ही। अच्छा पतोहिया, फिर जात ही अपन 4-5 किलो लेते अउबे, और कही थे पतोहिया, हमहूँ अपन छोड़े चलबे। ठीक है अम्मा, चलो तुमहू छोड़े, जब तुम्हरो इतना मन है, तुमहू शामिल हुआ चाहत हो तो चलो। अरे अम्मा, तुम दुखी ना हुआ, हम सब अब हियाँ आए गए हैं, देखियो अबहिन जाबे अपने देश के वीर जवानन से मिलबे, सबका बधाई देबे और जौन कहे के होए बताए दियो। हाँ पतोहिया, हमें बहुत गर्व है हमरे देश के वीर जवानन पे, और तुमहू सब पे हमें बहुत गर्व है। हमरे देश के वीर जवानन के साथे हमार आशीर्वाद है, जौन है कि भगवान हमरे देश के वीर जवानन के रक्षा करें। अच्छा अम्मा, अब तुम लौट जा, तुमका अंदर थोड़ो जाए दी हैं, जे केहू जात है वही के जाए दिया थी, बस यही थई। अच्छा पतोहिया, कहत रही ने अपन जवन सब कुछ बनाए चुनाए अहस, सही से धरे अहस ना, फूटे फाटे त ना? नाही अम्मा, सब कुछ बेग में धरे ही। अब बेग का में ये कहती वह कहती कहूँ दबाए के थोड़ा वह है, आराम से ले ही पकड़े ही। मुला की हे जीजी, हुआँ अबहिन जवन है कि हवाई जहाज पे हमार सबके बेग लइ जाए के दूसरे ठइया धइ दिही, हमरे सबके लगे थोड़ो रही। अरे कउनो बात नहीं, कउनो बात नहीं, दूसरे ठई लइ जाए के धइ दिही है त फूटी फाटी ना कुछ, हम आराम से अपन धरे यही बढ़िया से बड़े विधि से कपड़ा वपड़ा के बीचे मा कि तनी के धक्का मुक्का लागे त कुछ फूटी फाटी ना। अच्छा, अब जब सब जनी निखरी अहा तब बेर ना करा भाई, कहे के ताई बेर करत जाती है। अब अपन जात जा, जहे के ताई जात अहा सफल हुए तहाँ सब जनी की यात्रा। जय हिंद जय भारत, जय हिंद जय भारत, जय हिंद जय भारत, जय हिंद जय भारत। चला बहिनी हरी, देखी एंट्री हुए लाग कि अबे नहीं हुअतिया है। हे जीजी, हम इतनी बड़ी होई गई ना, अबे कबहू भी या जहाज देखे नहीं रही ना, ऐसे न आकाश में जा उड़त जात रही ही, तो बहुत हमार मन कहत रहा है कि देखे के, देखे के। मुला की आज सोचे नहीं रही ने, हमरे नसीब में हुई या जहाज देखे के। हमहू तो कबो नहीं देखे यही छोटका, आजे हमहू देखे नहीं या जहाज का, हमहिन कबई देखे यही। हमारो पहले बहुत मन कहत रहा जहाज देखे के, मुला की आज देख लीन हमहू जहाज, आज देख का लीन, आज तो बैठो जाए यहाँ पे। अच्छा अच्छा, चलो जाए, चलो जाए, यही ठइया ठाड़ होके बतलावे करबू। जाए अच्छा अम्मा, तुम पांचे खेते वेते के टहली मा ना जाए, परेशान हो अकेले, लड़कन का ध्यान दिहियो, लड़के पूछिए तो बताए दिहियो कि मम्मी हरी कहाँ गए हैं। और हम सब अपन लौट के अउबे जल्दी, और जौन है कि खेते बारी ना जाओ, लड़कन के ध्यान दिहियो, बस लड़कन का बनाओ खवाओ, तुमहू खाओ। अरे पतोहिया, तुम हमका सबका परेशान ना हुआ, हम सब कई लेबे। तुम खाली जाए अपन हमरे देश के वीर जवानन से मिला, और जौन है कि आशीर्वाद हमार है तोहरे सबके साथे, उन्हों सब जने के साथे। और हमका बहुत खुशी है, हमें बहुत गर्व है हमरे देश के जनता पे, हमरे देश के वीर जवानन पे, जौन है कि सब अपना रक्षा करत ही वीर जवान हमार सबके। अच्छा जात जा। हे जीजी, जहाजिया कतनी लहरात लहरात चलत यह, केतना नीक लागत है। हे मंझिला, तई देखा त, देखा त आपन सबके घरा कतना नान नान दिखात है ना, कतना नान नान दिखात है। हमें लागत बा वाला आपन खियत आए दिखात है, जौने भिंडी तरुई वरुई बुआई है। हाँ, हाँ, छोटका, जौने में भिंडी तरुई वाला लौकिया खेतवा है, और जौन है पियजिया वाला है, देखा तो, देखा तो सबई दिखात है। अरे बहिनी हरी, वा सब तुम्हार ना आए कुछु, तुमका सबका कुछु सही से नहीं दिखात है। कौनो घास फूस होइहैं, तुमका सब जनी के लौकिन तरुई भिंडिन दिखावा करत है। तुम्हार घर ना आए, हम सब कतनी दूर निखरियाई यही, अबे इनका सब केहू का अपन घर ही दिखात है। घर वर थोड़ा तुम्हारा आयो। अरे जीजी, हमका लाग कि हमारिन सबके आए। अरे बहिनी हरी, पहुँचे वाली यही लाल किला, दिल्ली पहुँचत हवाई जहाज से कतनी देर लागत है। आ तुमका सब जनी का अबे आपन घरे दिखात है। जीजी तनी कुछु गाऊ तो। तू मेरा करमा, तू मेरा धरमा, तू मेरा अभिमान है। तू मेरा करमा, तू मेरा धरमा, तू मेरा अभिमान है। ओ, दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे जब देखा तो लाल किला जैसे देखात हुए। हाँ मंझिला, हमहू के जैसे लाल किला लागत है। अरे बहिनी हरी, जब पहुँच जावा जाए तो जहाज हमका सबका खुदे उतारी, जौन है कि तुम सब परेशान ना हुआ वतना। जब से बैठी यहाँ परेशानी यहाँ बहिन, खुदे उतारी तो अपन ऑटो वाटो कई के चला जाए लाल किला। अरे जीजी, परेशान नहीं, यही बताई था कि लाल किला अबे कबो देखे नहीं रहीन है ना, तो वही अबे पहली पहिल बार देखिन, तो बताई था कि या जानो वही आए लाल किला। आए गई बहिनी हरियो, लाल किला आए गई, देख लिया जा, कब से लाल किला, लाल किला, लाल किला करे रही हो। हाँ, हाँ जीजी, लाल किला देख ली ना, बड़ा भारी के बना है रे, कब आई थोड़ा रहीन है। तुम तो वैसे कहत यहाँ मंझिला, जैसे हम सब रोजे चक्कर काटा करित, हम सब तो कबो नहीं आए, आज पहिल पहिल वो जीजी के वजह से आवे पाइन। अच्छा, अब जौने चीज के ताई आई ही वा चीज पहले करत जा, और लाल किला तो देखबे करबू। हे दीदी, देखत यहाँ पुलिस पुलिसाइन, हमरे तो भैया बहुत डर लागत है। अरे डेरात कहे ताई यहाँ, डेरात कहे ताई यहाँ, ये सब तो हमार सबके रक्षक यही, हमार सबके देखा कतनी रक्षा करत हैं, तुम इनसे डेरात यहाँ। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते बहन, आप लोग कहाँ जा रही हैं? लाल किला देखने आई हैं? देखिए भाई, देखिए लाल किला। अरे सर, हम सब लाल किला तो देखबे करबे, पहले जौन चीज के ताई आई यही सर, हमरे भारत देश का जौन है कि सिंदूर ऑपरेशन में जीत मिली है, वह के हमका सबका बहुत खुशी है। और जौन है कि वही के ताई हम सब आई यही सोचिन कि जौन हमारे देश के जनता केहू काहो के जरिए, केहू काहो के जरिए, केहू मोबाइल के जरिए, यही तीना सब केहू बधाई दियत है ना हुए, हम सब मिलिन के दयाई, वही के ताई साहेब हम सब आई यही। देखा, हमारे देश के वीर जवान हमरे सबके कत्ती रक्षा करत ही, अब बॉर्डरी पे ठाढ़ रहत ही लड़े के ताई, हमरे सबके ताई तिनको भय आँच नहीं आवे के परते। और जौन है पहलगाम में साहेब जौन हमला भा रहा, वह के बदला फौरन लेहें। हमारे देश के सरकार इतनी अच्छी है, हमारे देश के वीर जवान सब इतना जौन है कि सच्चा अच्छा है, और जौन है कि अपन देखा कतनी रक्षा करत ही हमार सबके, उन्हें सबसे मिले आई यही साहेब। ए जीजी, वाह फौजी भाई, देखा, देखा फौजी भाई वा पाछे ठाढ़ हैं। हाँ, हाँ बहिनी, फौजी भाई यही। चलो अच्छा मिलिन जाए भाई। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। कौन हैं ये लोग भाई? ये लोग गांव से आए हैं मिलने। अब इन्हीं से पूछो क्या कहना चाहती हैं। हाँ सर, हम सब गांव से आई यही, और जौन है कि सर, हमरे देश के जनता के लिए आप सब दुश्मन से कितना लड़त झगड़त ही। अबे पहलगाम में हमला कर दे रहे हैं, आप सब लोग तुरंते बदला लेहें। सर, हमका सबका बहुत खुशी है, सिंदूर ऑपरेशन में हमरे भारत का जीत मिली है, वही के ताई हम सब बहुत खुश है, हमरे देश की जनता बहुत खुश है, आप सबके वजह से यह संभव भा है। हमें बहुत खुशी हुई कि हमारे देश की जनता कम से कम ये सब जानती समझती तो है। हाँ साहेब, हमारे देश की जनता आप सबके वजह से सुरक्षित रहत है, चैन की नींद लियत है। और इतना तो जनबे करे साहेब, आप सबका बधाई दिए के ताई आइन है। और हमारे अम्मा कही ही सबके साथे आशीर्वाद है। हमारे अम्मा यही तीना कही साहेब, हमारे अम्मा बहुत सोचत ही कि जौन है हमरे देश के जवानन का इतना हमार सबके सहायता करत ही, लड़े के ताई फौरन तत्पर तैयार रहत ही, दुश्मनन का मार गिरावत ही, भगाए दियत ही, हमें सबकी ताई तनको भी आँच नहीं आवे पौते और पाकिस्तान वालन का धूल चटाए देही। हाँ, पहलगाम के युद्ध में कितनी लोग, कितनी नारी विधवा हो गई ही, लेकिन आप उनका सबका न्याय बहुत जल्द दिवाएं और जौन है कि हमला कइके हमका सबका जौन है कि न्याय दिवाएं, पूरे देश की जनता का न्याय दिवाएं और हमका सबका बहुत खुशी है, हमरे भारत का जीत मिली। आप लोग चिंता मत कीजिए, हम दुश्मनों को आप तक कभी भी पहुंचने नहीं देंगे, हम दुश्मनों को मार गिराएंगे। हमें हमरे देश के वीर जवानन पे, सैनिकन पे बहुत गर्व है, बहुत गर्व है। अच्छा जीजी, जवन कुछ लेहे यहाँ, हमार तो हिम्मत नहीं परत है दिए की। क्या चीज ली हो जो हिम्मत नहीं पड़ रही है देने की? अरे मैम जी, हम सब आवे लागिन तो हम कहिन कुछ बनाए ली, अपन जौन 3-4 रोज खराब ना हुए, वही सब हमार गोझिया वझिया बनाए के लाई यही। मैम जी लिया, ले लिया, अपन खा लियो, हमका सबका बहुत खुशी हुए जब आप सब खाइए तो। ठीक है, ठीक है भाई, जब इतनी दूर से लेकर आई हो इतनी मेहनत करके, तो भाई लाओ, खाया तो जाएगा। कम से कम हमारे देश की जनता इतना सोचती तो है। अच्छा जीजी, अम्मा कहे रही जब मिलू तो फोन ओन कइ दिहू, चला फोन ओन कइ दीन जाए। हाँ हाँ, फोन कइके तो अम्मा से बतावे जाए। अच्छा सर, चलित है हम सबे, अब हमार सबके आशीर्वाद है सबके साथे, और जौन है कि हमारे देश के वीर जवान सफल हुए अपने सब कामन मा, पाकिस्तानन का धूल चटावे यही तिना, उनके सबके करनी की सजा मिले। ऐसा ही होगा, ऐसा ही होगा। अगर वो लोग तनिक भी हम लोगों से भिड़ेंगे ना, तो हम लोग छोड़ेंगे नहीं उन्हें। भारत माता की जय हो। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत।